पटवार हो, पानी लइके आवा, हम लइके ना आई, बंद। नहीं, हमरे हाथे से न पीहैं। ओ बिट्टी आवे कहे रही है भैया, आए नहीं है। दो दो ठो लड़के ले कैसे आए बेचारे? का करबू, साधन ना मिलत भाई रोडवा पे। एक टूटे बा चलते, वो रोज बिगड़े रहा था, कतो पंचर फंचर हो, लेट फास होबे करे। अरे का बताई, दू ठो पतोह है जहाँ था चरर परर फाने रहत ही। वो बेचारी आए, देखा शांत रहत ही, कैसे चरचरात ही रहत ही। का करबू, दो दिन कान में रोई डारा है। और सुनो जो तोहरे बिट्टी जौन का सुनो, का करबू? अरे हमें जौन कहती, कहती हमरे बिट्टियो एक दिन कहती बे। ओ संझा होई गे भाई, आई ना है बिट्टी। आवत हो, देख ले भाई, आ जाए, मन गाड़ी घोड़ा लेट फास्ट होबे करत है। दादा तबे गाय लगावत है ना, अब बड़की माई तो ऐसे देखा में जरत रहत है। अरे बड़की माई तो ला देखा बिट्टी आ गई। का बिट्टी कैसे आऊ है? बैठा। अरे का बताई, बस ये मिलते नहीं रहा। कैसे बाटू? ठीक है, लड़के ना ले आऊ का? नाही, बड़ी झंझट करत है लड़के में रास्ता में, यहाँ के ना ले जाए। अरे बहनी, एक कौ तो ले आए आई तू। ना लेके आए एक कौ। कुल ही जानतू नाही, भौजी जवन है जरे लागत हिन देख के तो। अरे तो भौजी क्या करी जर के भाई हमसे। दुल्हन, कहाँ गयो? आवत है। पानी नहीं लेके आवा। कैसे आ बिट्टी? अब ऐसे आए बाबू, गाड़ी पकड़ कैसे कैसे आए है। साधनो ना मिलत रहा का बिटिया? ना मिलत रहा, कहाँ मिलत रहा, कैसे कैसे टेम्पू पकड़े, आ उठा पकड़े हो, जीप पकड़े, कैसे कैसे कह के आए। लड़किया ठीक है बिटिया? हाँ, ठीक है। चलो, ठीक है, चलिए आए, और का तरह का खा लेते? अरे, का लेके आए, भौजी जरत रहतिन देख खुदे, तब का लेके आए? अरे, अब जब तक बाप महतारी है, भौजी, भौजी का हाल बा, हाँ? का लेके आऊ है? रे, आए तो गए भी तो बोले। का लेके आई? का लेके आऊ है? मिठाई उठाई लेके आई है? पहले तो ओका पानी दाना पूछे चाहे, पहले मिठाई देखे आए। अरे, मिठाई देइए हुई तो पानी देबै। तोहरे घरे में ना आई कुछ बा? नाही, लड़कियन खा ले गए। देखा, ये देख ना, अपने पतोह है। अरे, जब कल गुड़ खरीद ले, का भाव? खत्म होई गई, गुड़ धरा देन है, बीते जानत रहे का नहीं, रोज तो। अरे, देख रहे का भेली होए कतौ, लेके आओ। नहीं, कतौ नहीं। तोरे खातिर लड़कवन लेहे आवा, इनके सब एक हमें पनिये नहीं निकरत बा, तो लड़कवन का। अच्छा, जा पनिये ले चली आ। तू ये गइया के लगा का ऊपर थौ, अरे बच्चा का खेलावत हौ? का बा छोटका? ये जनी आई बैठी हैं, तू ये बच्चा खेलावत हौ। के आई है? अरे के हैं, दीदी आई हैं। अरे बहिनी, अब राखी एक महीना तब से आई बैठी गई। और का आई हैं, चला पानी वैसे तो है ज्यादा मानत हिन, जा पानी दाना दा बहिनी, हम का करी आई? तो नहीं मन दिन का जरूरत हमें का माने काने में बनवाई तो है दीन, ता सात लवर के पायल तो है दीन, हमें का दीन, जा तू दा पानी मीठा पिया। हमें उन दीन है। और क्या दे है? उनका नाम लगाई दे तो उन दीन है, हम अरे, बनवाई। उनकर माई बाबू कहाँ कि छोटकी के बिट्टी कुल बनवाई दे है सा। अच्छा, बिट्टी बढ़बई नहीं किया, बिट्टी हमें दे दी है। हाँ। मिठाई लिया है ना, पानी पियो तो काहे ना? जा तू पानी ले जा, तुम्हें बोलाई है, कहीं ना मेरे बोला बड़की भौजी लेके नहीं पानी। अब तू छोटवार हो, पानी लेके आवा, हम लेके ना आई, बस। नहीं, हमारे हाथ से न पी है। कैसन बिट्टी है, वहीं जावत हो? कब्बे हम आई है। हाँ, जीजा कहाँ है? ना है ना, मैंने अकेले आए हैं बस। कतौ लड़ाई उड़ाई कइके ना आऊ का? नाही बहनी, लड़ाई उड़ाई कइके ना आई है। तुम्हें छोड़ देन का जीजा? से और का? आई है राखी बांधे। और का बाबू? तोरे से हमार बिटिया आए ना कि झगड़ा के कच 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 मचाए रहबो। कच कच मचाए रही है मन बढ़वा बिटिया के। तोहरे समझ में आई है, बिटिया तोहर आई गई बैठ के पूछा ना, पूछा एक दई एक बिट्टी तक केकरे संगे आए है, कैसे आए है? ये मन बढ़ावत है तू। सवारी से और कैसे था है? सवारी सन जब घरे देवर, बुढ़ऊ, भतार सब बाटे ना, अकेले आऊ जरूरी है का? हमार बिटिया पढ़ी लिखी बे, तो पढ़ी ना गवा लिखी थोड़ो बा। बा। अरे राम रे, पढ़ी लिखी बे ना, सब पढ़ी लिख के वह नाम बोर देता ना, तोहरो नाम बोराए, घबराया जिन तू। हाँ, तोहरे कहे पे मुँह चलावत है बहुत तू। मुँह चलावत है। हम तो कहते ही मैं अलगाई दे, हम तो बूढ़ा बुढ़ऊ के लगे हम रहबे न, तो तू अलगावा हमें, हम ना रहबे। जब से तू आयो, मारू मार घर नरक कई दिन हो। काऊ नरक कई दे, तहार बिटिया बड़ा स्वर्ग से आई है ना, अच्छा कई दे, आई ना, मन नरक में भेजत है, हाँ? कबहुँ एक रोटी सुख से खा के मिला ना, जब से दुआरे उतरी हो तू। तो एक महीने राखी बा, का करे चली आई, चली जाई अब भाई। काहे नहीं? काहे नहीं? तोहरे कुल गुनी गांठ है बूढ़ा, तो वहीं बैठी हो। जब तक हमसे अरे राम, बुढ़ाई गई है, बिटिनी नहीं सजी रही, वही धवन सोचत है हमारी बिटिया करे। सबके एक जैसे घर नहीं मिला, समझू? पहले ई बतावा, का बताई? इतनी दूर से आई ने पानी दाना लिया, झगड़े करे बैठ। मंगाई लेही चाउमीन, अकेले भरी लेही, कबो पतोहू के नाई पूछिन, पतोहू खाऊ के नाई खाऊ। बिटिया आए के पतोहू पानी लेके आवा। छोटकी पतोहिया कहाँ गई, जौने कुल बनवाई बनवाई देहे, बोलावा। अरे बोलाए दुनू जनी, वो तो गई यही आने पे, लौटबे नहीं की तो ओ तू लौटबो आई न करी है। तू आई, तू तो लेके आवा। कैसन बहिनी, बोलत ओलत नाई है? अब का करी, अब ते मन लड़ाई फान दू, पानी नहीं दू, का? मिठाइया दा बिटिया, बिट्टी दा, यहाँ आवा, यहाँ आवा। मिठाई। अब बिट्टी हमार मिठाई मांगत है, का बुआ मिठाई ले जा। तोहरे तो गुड़ पानी निकरता ही नहीं आए, तोहे का मिठाई है? अरे तो बहिनी तोहार घर है, तू जा, जवन है साड़ी चढ़ावा ऊपर मोरा, जा पिया, कूदा, खेला, जाए आपन धान सान देखी आवा खेत। अम्मा धनवा नाई लगावा बहिनी। का धान लगाई? चलो, चार बिस्सा बा, चलो, बिट्टी कहत रहे ना, चलो, कपड़ा उपड़ा बदल ला, चलो, धनवा लगाई आवा। पानी नहीं निकरत बा और धान लगवा भी दे, हमें तैयार हो। तो पानी लेके पी ले ना, कोनो मेहमान तू बन के आई हो, का रिश्तेदार हो, तोहन यही पानी पियावे। अच्छा, और खेतवा लगवा भी देना है, खेतवा लग जा तो खेत लगवा। लगाई ले, देखा, आज भगवान के जाने बरसबो करे, मौसम खराब बा, जानो। यही देख ले, बिट्टी पहुँचत देरी नहीं बे, धान लगवावत है, मन बड़ा है। ओसे कहीं बिट्टी ना घरे में तोहई बिगाड़ करवावत है। काव के हमार बिट्टी, काव के बताओ हो, काव के से? काव नाई किए है, बैठा काव किए, काव के, कोदाई पूछे कहीं देख के ले चली आए। हाँ, जब साथ तब से, एकदम मार नरक कर देता है तो। नरक कर देता। पानी ना दे दो जन लेकिन के रोबे तक। कहीं दे पानी, हम ना दे पानी। यहाँ जवन है, उहे घर लिखावे। जब ये आ जाती तब झगड़ा ही होत घरे में। का जरूरी रहा? अपने पूछे, बूढ़ा बूढ़ा से पूछे ही ना आवे भी ना। अकेले मन माने चल दी हम घर से निकल के। हाँ, तोरे लगे फोन आ रहा बूढ़ा ने का? अबे तोहरे से समनवा चुप्पी बहन, बोलत ना, हमारे घरे जाई गचर गचर लड़ी हैं। अबे तार बिटिया तो कबो लड़बो ना करी तू। अरे तू चुप्पी हऊ ना, लड़बू काहे? माई बाबू सामने अच्छी बनी रहबू तबे घर में लड़बू ना। नहीं, हमार से बिटिया ही हमसे ना जाने, तू चार दिन आओ बहुत जान गयो। इनकर बिटिया है, जैसे ये वट्ट सही देखा बुढ़ाई गई है ना, बुढ़ऊ संगे दिन भर गाड़ी घूमी, चाबी ले सजा रहा थे, कहे के ना चाहे। अब हर रान पड़ोस से सुनत होई ना, कहीं पतोहिया से बुढ़वा कहा था, लेकिन बुढ़वा बुढ़िया कैसे करतब खराब बाटे। चाबी लेके बैठा है, ले जाए बूढ़ा घुमावा। हमार करतब खराब बा हो। काहे नाई खराब बा? का खराब बा? बड़ा नीक आदत सिखाए हो। चाबी लेके बुढ़ऊ बैठा तो अच्छा, जा तू पहले पानी जा लेके वतन आ। बिटिया के लेके आई, वतन बिटिया कहीं पैदल चली आई। पैदल नहीं आई बिटिया, गाड़ी मोटर से। गाड़ी मोटर से आई हैं। वो तो देखात बा कौने कौने गाड़ी से आऊ है। बसे से आए हैं। हाँ, तोहरे बाप की गाड़ी जहाँ मंगाई ली है वो तो। बाप हमें तो खाली है, बट क्योंकि सबे से कौनो चीज के पूरते ना, पानी देते नहीं हो तो बाप पानी देही इनका। हम तो कहा था ना, बूढ़ा बुढ़ऊ जा पानी लेके आवा, पियावा ही बरे बिटिया के। अब हम आज हम अलग हो जाब, हम एक में रहब ना भैया। हाँ, तू बोला ले अपने बाबू के, अपने भाई बोला ले, बांट दे तोहार हम। कैसन भैया बोलाई ले? हाँ, के का देहु, भैंस का वो कुछ ना देना था। हाँ। ए बाबू, यहाँ आवा। का है? का है? कुछ घरे ख्याल बा कि नहीं बाटे? कुछ कच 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 फाने है, हाँ? का कच कच फाने है? यही बताई ला कि जब घरे गाड़ी मोटर बाटे, हाँ। ये अपने ससुर से मनमानी जब होते तब बाइक लेके चली जाती, इनके कोनो डर भय बा कि नहीं? माई बाबू इनकर इतना मन बढ़ाई दिए हैं। तो नैहर है, का करे? नैहर है, नैहर है, तैसे मनमानी है। तो जब मन उबिया तो चली आए। तू जैसे हमरे बूढ़ा बूढ़ा के मन बढ़ाई दिए ना, वैसे ये सब अपने बिटिया के मन बढ़ावत है। हाँ, इन्हें मन बढ़ा सबका। तू आओ, बहुत लड़ब जब से आयो बच्चा तू। बहुत लड़ाई कर, बहुत। जब से आयो तू बच्चा रोज लड़ाई कर, रोज अलगाई उधर मरवाए हो। अगर अलगाई तो बताए दे। इतना दू जने रही तो इतना बनवाई पड़त ना, तो तार बिटिया के इतना पोवई पड़े में के बनाए? बोला ले अपने बाबू भैया के। अरे बाबू भैया बोलाई नहीं। कैसे बांट दे बतावा? हाँ, बुढ़ऊ ज्यादा बोलबा ना, बा तार पोल ही खोल दे। पोल हमार का पोल खोल देबू बतावा? हाँ, पोल खोल दे भाई, कह दे पतोहू के लइनी आवत है, हम तो कहा। हाँ, पतोहू के लइनी आवत है। तो से खराब मेहरारू बाटे, हैं? हाँ, पतोहू के लइनी आवत रहत ना भाई, हम पोल खोल दे भाई, जौन भाई अच्छा। मुस्कियात है ना। अच्छा, आजा, भाग, भाग यहाँ से। हाँ, जा था, ये भाग। पानी ना लिया, भाग। जनी गई रह गई, बुढ़ऊ नहीं था, पानी ना लिया, बच्चा बोला खराब लागत है। कर मूड़ पिरियात में सोई गई। जा तो हम सोवा। चला बिटिया, घरे पानी वानी पिए, कपड़ा उतारो, उन्हन पानी देही ने। एक जनी गईन वहीं सोई गई, एक जनी भीड़ के गईन, उनसे लौटी ही ने। जा बिटिया, जा पानी वानी पिए। चला। चला, अब तो जाबे करबी, ना ते आवे के ना मन कहत नहीं है। अब का करबू, का जनी के हंस आ गई है।